अम्मा, ले तोरे फोन के रिचार्ज खतम होइ गया है, कस्टमर वालन के फिर फोन आवत है। ये नदी गाड़न बैठे नाई देते शांति से। हेलो, के बोलत हो भैया? मैडम, हम कस्टमर केयर से बोल रहे हैं, आपके फोन का रिचार्ज खत्म हो गया है, आप तुरंत रिचार्ज करा लीजिए। हम रिचार्ज कराई या ना कराई, तुसे मतलब? मैडम, अगर आप रिचार्ज नहीं कराएंगी तो आपकी इनकमिंग कॉल भी बंद हो जाएगी। पहिले ई बताओ, तहका नंबर के दिहिस? मैडम, मैं कस्टमर केयर से हूँ, तो हमारे पास सभी का नंबर रहता है। अरे तो भैया, एक काम कइ देउ, हमरे पटना वाली दीदी का नंबर हमरे मोबाइल से खोइ गया है, तनी मिलाए के बात कराए देउ। अरे मैडम, हम ऐसा काम थोड़ी कर सकते हैं। तो जब ऐसा ना काम नाहीं कर सकते, तो का करे मिलाए हा फोन? ना यूट्यूब चले, ना फेसबुक चले, गोल गोल घूमे, हम काहे के रिचार्ज कराई? अरे मैडम, आप कौन सा वो चलाती हैं, 4G, 5G? एक बात नदी गाड़ू कान खोल के सुन ले, हम कौनो जी के फोन ना चलाई, हम अपने बनर्जी जी के फोन चलाई थी। आज खुल के झरियाए देन, नदी गड़वा अब ना करे।